राम जी के लगे तो केहू चला जात रहा, वो मिल लेत रहे। हियाँ तो राहिए में रोक लेत हैं कि तू जा ही नहीं सकते वहीं तक। लेकिन जो हनुमान जी का गुस्सा आइ गए और वो एक गदा चलाए दीन, तो सब नियम कानून धरा रहि जाई और सब सुधर जाई। एक जमाना रहा 50-60 साल पहिले कि 8 बजे तक यह बिल्कुल सन्नाटा होइ जात रहा, कुछ रहबे नहीं करत रहा। लेकिन मर्यादा पुरुषोत्तम के नगरी, राम के नगरी, तो केहू का कोनो जल्दी हइये नहीं। आपन धीरे धीरे जौन करे के है, वो करत हैं। यहीं पैदा भएन, यहीं रहेन जिंदगी भर, यहीं पढ़ेन लिखेन। और हम अपने शहर में अजनबी यस महसूस करी थे कई दाईं कि यस कैसे बदलि गए। तो आज हम हई राज सदन के समनवा, ओकरे गेट के बाहर। और ई समझ लियो कि ई जौन इलाका होए, ई सिंगार हाट कही जात है। और ई अगर एके कोनो तुलना करे के होए अयोध्या के हिसाब से, तो दिल्ली में कनॉट प्लेस और लखनऊ में हजरतगंज, अयोध्या के खातिर सिंगार हाट उहै रहा, उहै है। मने जे सिंगार हाट चला आवत है संझा का दिन में एक दाईं घूमत फिरत, ते समझ लेत है कि हम आपन लखनऊ के हिसाब से गंजिंग कइ लिहन या कनॉट प्लेस घूम आएन। राज सदनवा अंदर से बहुत बड़ा है और ओमा जौन हमें सबसे खास चीज लागत है, वो एक ठो महादेव के मंदिर है, शिव जी के, जेका दर्शनेश्वर महादेव कहत। एक जने रहे राजा दर्शन सिंह अयोध्या के, तो वोनहीं वो मंदिर बनवाए रहे। और ओकरे ताईं ई मंदिर बना पत्थर के, लाल पत्थर के और संगमरमर के, ओके चबूतरा बना, सब बनवाइन। और ओमा ई कहिन कि जौन घंटा लागी शिव जी के बजावे के ताईं, ऊ आई नेपाल से। अब नेपाल चला गए, कहि दीन कि नेपाल से घंटा आवे, घंटा वहीं से चला, लेकिन गड़िए रहिया में उलटि गए और घंटवा टूटि गए। तो ओकरे बाद अयोध्या में कई जने कारीगर रहे, वह कहिन कि हम वैसने घंटा बनाए देब। तो दर्शनेश्वर महादेव में वैसने घंटा लाग है, जैसन नेपाल से आवे के रहा। अंदरवा टेनिस के कोर्ट है, वॉलीबॉल है, बैडमिंटन है, दुनिया भर चीज वहाँ है। और महल वहल तो जौन है, ये है, एक ठो बगीचा है बहुत सुंदर, वो है। और हम अक्सर यहाँ जावा करत रहेन, काहे कि जौन पप्पू भैया रहे राजा, वो हमरे साथे पढ़त रहे, दोस्त रहे, तो हमरे लिए कबो कोनो रोक टोक रहबे नहीं की। और हम अबहू चाही तो अबहू चला जाई, लेकिन ई बात है कि वो जौन अयोध्या के गरिमा है, पप्पू भैया वह गरिमा का बनाए रहिन। और हम उम्मीद करी थे कि आगे वो बनी रही। अयोध्या कोनो बहुत दौड़त भागत शहर कबो रहबे नाई किहा। ऐसनो नाई रहा कि वो सोवत रहा हरदम, लेकिन मर्यादा पुरुषोत्तम के नगरी, राम के नगरी, तो केहू का कोनो जल्दी हइये नाई। आपन धीरे धीरे जौन करे के है, वो करत हैं और उनने कोनो हड़बड़ी में कबो रहबे नाई करते। ई अयोध्या के जौन हाल है कि अबहीं जौन चहल पहल देखात है सिंगार हाट में, जितनी लाइट देखात है, जितनी दुकान जगमग जगमग करत ही, एक जमाना रहा 50-60 साल पहिले कि 8 बजे तक यह बिल्कुल सन्नाटा होइ जात रहा, कुछ रहबे नहीं करत रहा। जेका घूमे फिरे आवे के होई, घूम फिर के लौटि चुका होत। मने 8, 8:30 बजे तक तो मने यहाँ सोए लेत रहा। और ई जौन अब बदला है कि सड़क चौड़ी होइ गए और आवे जाए के सुविधा होइ गए, लेकिन ओमा एक ठो व्यवधान वो सरकार और पुलिस वाले किहे रहत हैं कि कहूँ यार से वार जाए नहीं देते। ई सबसे बड़ी समस्या अयोध्या के है। पहिलवा तो हमें अपने घरे जाए के होत रहा तो उतरि के पैदल चले के पड़ा 1.5 मील, तब हम जाए के दूसर रिक्शा पाएन और दूसर सवारी पाएन कि अपने घरे पहुँची। यहीं पैदा भएन, यहीं रहेन जिंदगी भर, यहीं पढ़ेन लिखेन। और हम अपने शहर में अजनबी यस महसूस करी थे कई दाईं कि यस कैसे बदलि गए। अगर सिंगार हाट अयोध्या के हजरतगंज होए, तो ई जौन लता चौक है, ई समझ लियो कि वहीं के इंडिया गेट अयोध्या के। यह मनई घूमे फिरे आवत है, लाइट के बहुत अच्छी बंदोबस्त है, कोनो डर के कोनो चीज नहीं है और खुला है और ट्रैफिक रोक दिए हैं, तो ये हमारे मनई खुल के जहाँ तहाँ जाए सकत है, ओके जौन मन होए। खाए पिए के इंतजाम है, आइसक्रीम वालन के ठेला है, मिठाई की दुकान है, और खीरा जौन अयोध्या में बहुत चलत है, मने खीरा छिली के ऊपर नमक लगाए के बनाए के दियत हैं, उ यहाँ बहुत मिलत है। बहुत कायदे से सब ये चलत है। ई समझो कि वह इंडिया गेट वाला नज़ारा कुछ कुछ दिखाई पड़त है लता चौक पे। मर्यादा पुरुषोत्तम के नगरी के साथे बहुत छेड़छाड़ करे के जरूरत नाई है। अगर मनई बना रही और यहाँ के मनई जैसे हैं वैसे रहिहें, तो ई मर्यादा पुरुषोत्तम के नामे ऊँच करिहें, ओकर नीचे न गिराइहें। कबो केउ ई सोचियो न सकी कि राम और हनुमान और लक्ष्मण और शत्रुघ्न और भरत के शहर में, उनके नगर में, वह जहाँ रामकोट रहा, वह जहाँ कनक भवन है, कुल है, ओमा इतना व्यवधान खड़ा कइ दियो। राम जी के लगे तो केहू चला जात रहा, वो मिल लेत रहे। हियाँ तो राहिए में रोक लियत है कि तू जा ही नहीं सकते वहीं तक। तो ई कुल बंद होए के चाही, काहे कि मर्यादा पुरुषोत्तम तो कबो, राम तो कबो कुछ कहिए ना, लेकिन जो हनुमान जी का गुस्सा आइगे और वो एक गदा चलाए दीन, तो सब नियम कानून धरा रहि जाई और सब सुधरि जाई। हम ई चाहित है कि सुधरि जाए। राम के जौन नगर है, अयोध्या है, अयोध्या जी है, वो वैसे रहे जैसे रही। ओके लिए कोनो बहुत मेहनत करे के जरूरत नाई है। जितना सुविधा जुटावे के जरूरत रही, उ होइ गए है। अब वह सुविधा का व्यवस्थित करे के जरूरत है। हो सकत है अकिल आइ जाए और व्यवस्था होइ जाए।